फूल लगा रहे, फूल तो कुल लड़के पार ना है। न तो लड़के पार, सियान पार, हम केकर मुँह पिरा तो पार दे। अब देखा, अब उजर का तुलसी लगाए है, ई है। ई जिसे मने हाइब्रिड कह जात है का। अब फरत है ई है। अब ये तो देसी है ना, अब इनका पूजा होत है। इनका पूजा करे के बाटे ये, बाकी अब हमार घरा पतोहिया बेटउआ हमार लड़ा कन, ए अम्मा, पूजवे ना पैसा करे। देते, पैसा तो बहुत जरूरी रहा। जब देखा तब तो पैसा मांगत, वही तो दिहे रहे तो हम पा करी, जरूरत रहे मांगे नहीं आई। कथा तो कैसे आई मांगे? मालकिन तू हो, पैसा तोरे हाथ में आवत, कैसे आई मांगे? अरे तो जब देखा तब, अबई लियाए हम मिक्सचर मशीन खाई के धरी। अब फिर एकर माई है, वो धरी है। का धरी? का कहिया था, है। अरे जौन पीस जात हो, ओकर नाउए नहीं आवत हो। तो हमें जौन काम बा, ओका हमें दे ना। कहाँ तोहाँ दे, अब पैसा ना, जब पैसा बचा तो आए ना इनों में से? नहीं, खुदई है, 30-35 हजार के हो गए हैं। अरे बचा होए बा, का जिंदा हमें जल्दी से। पैसा नहीं ना, तू जा। पैसा नहीं ना। पैसा ना तोरे लगे? नहीं, बोले, आज पैसा नहीं है। वो खत्म कर दो पूरा? कुल खत्म कर दे। अरे तू ना जा, तू सामान घरे में क्या रखा बा, ओकर चेक करा ना, कौन सामान है, कौन नहीं। तो हमें जौन जरूरत हो, हमें भी 100-50 दे दे तू। तो आज नहीं ना। तब का करी तब? तो आज नहीं, तो आज जा, गिन जाए ना कहीं। कब आने जाबू? सामान के बहुत जरूरत रहा मंगावे के। जब देखा तब तोरे सामान की जरूरत, जब देखा तब सामान की जरूरत बाटे है। ये कितना तोरे सामान की जरूरत रहत है? अरे, एको दिन कम होत है? अरे, तो चूके घटे बढ़े ना, वो सामानिया ऐसे पड़ा रहत है। अरे भाई, तो चार दिन पहले गई लेके आऊ घर में सीताराम से, तब से फिर तोहारी कम हो गया। तब घट गया, चूक गवा, अब ना बात हम सोचे मांग ले, तो उससे पैसा मंगाई ले या तो चली जाई ले ले। बस ये तो मुँह है बाय बाय, चली जाई, चली जाई है। ऐने जनबो कि हाँ, आज ना आइने तो का सास ही आई है। कौन गठियाए तो नाई हो? नाई, नहीं, हम पैसे नाई लिए है, या पैसे नाई लिए है। तो पैसा का करी तब? अब दिन जाना, जाओ 2 दिन के बाद। पैसो आए मांगे, पैसो नहीं आए दे। अपना रहे तो खर्चा कर ले, तो मंगाए सामान हो ले। देखो। ये है बड़ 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 लगाए बाटिन है। हम बताओ, पैसा हम खुदे नाहीं रखी, सोची तो का के रखी, सामान आन रही घरे में, सामान रहे कम से कम कामे आए है। ना आजकल के मेहरारू तेल चलावे, ना चकरी लोढ़ा चलावे। तो देखा किया जाए तो कहा था इन्हें कि पैसा दे, पैसा दे, तो कहाँ पैसा दे? ये तुलसी माता, अब तो ही सही सलाम से मेरे पलवा से देखो है, अब पैसा मांगत है, पैसा नहीं है। तब तू ऐसे ना, तू ऐसे खड़ी रहो हरियर होइके, पैसा फिर आए ना तो तोहरो पूजा होए, उनका देबे पैसा ही है। बूढ़ा से गए पैसा मांगे तो ना मलिकाना ले आए हैं। हम मलकिन बनब, जौन काम धाम जहाँ लागे पैसा दे दे, पैसा मांगे जा तो नहीं आए दिन पैसे नहीं दे। तो हमें कौनो काम जरूर लागे तो हम कैसे जाई मांगे? पैसा बड़ा बड़ा सामान ले खाई लेंगे, छोट सामान ए, के हेड पैसा नहीं ले। है। चल जल्दी से आलू मिर्चा हर बार गोड़े बाप दे। तो का कहत है, उठ हाली से। हम जाबे न करे, हमें ना टाइम बा। काहे ना टाइम बा? हमें घरे खुदे काम करे के बा, हम ना जाबे। घरे दुआर काम ना हो, चला आलू मिर्चा हटावा तो घरे काम कर जाए। जब देखा तब ये घरे पथरी रही है ना, काम करे के बा, घरे काम करे के बा, दू ठे रोटी पोवे के बाटे, कामे काम लाग जाए। जा करे ना, हम ना जाबे करे। कैसे ना जाबू? हाँ। घरे काम बतिया करे। मन कहा से ना, ऐसे एक झापड़ मार देई ना, तो आज दिमाग खुल जाएगा। हाँ। मलकिन तो भाई रहे, एक पैसा मांगे गए तो नहीं आए थे। तबे मुँह निकल गया पप्पा लेके। अब नहिया भी नहीं रहत, नहिया भी है। 10-20 तोरे लगे नहीं रही हो। 10-20 में कौन सामान मिलत है? अरे, अब काहे न मिले? 1000-1200 में सामान ना मिलत है, 10-20 में सामान लेंगे। इन्हें तो गुप्पा निकाल नहीं बैठी है। तो जल्दी चल। 150 तो नहीं दू, नहीं आई दू। हाँ, तो जल्दी उठ चल, आलू मिल गया हो बताइए। के मशीन और तू मशीन खरीदे के पैसे रहे। अरे तो पैसा हम मशीन खरीदे, हमरे काम में आए का? काहे ना आए? जो आए तो सब का पैसो हमें मांगे आए तो वो नहीं आए दू, हम तो जरूरत रहा। अच्छा, उठ गया कि ना, पहले बताओ। हम ना जाबे। अब डंडा लिया जाके तब मारे लगा सब वहाँ। मारा चाहे ना, उठ, काटा उठ के हम हट जा। चला हम ना खेते में। जाबे। तो तुम्हें पैसे ना दो, हम ना जाबे। मुझे बड़ी बतलाता है क्या? और क्या? ये नहीं, ये ससुर, ये सिखियाई बात है, ये माई बाप। काम दिन भर खटत रहा, बस दिन भर करत रहा, 150 मांगत नहीं आ जाते। तोने मलकी रात, मलकी ना तो गई चाहे पूछ पूछ। अरे जब चाहे, जब मांगू, जब चाहे तब खजाना में हापत है क्या, जब चाहे तब मांग दे दे तो। जब हमें जरूरत लागे तब ऐसे मांगा। घबरा जी, जैसे अपने बेटवा के लगे फोन लगावे। अब तो हम ऐसा ही करब, हम क्या जैसे फोन लगा बताइए। क्या लगाए देती? हम ने बताए दे रही। पैसा मांगे तो 150 गए मांगे तो नहीं आए दी ना, मिक्सचर मशीन खरीदे के रहे, पैसा निकाल के लइहन, खरीद के लेत आई। जब हम पैसा माँगे जाब तो पैसा न देही, काम करे के कहीं आवा खेते में काम करे, हम जाबे न करब। ए मम्मी! का हो? पैसा दे दे, जाते दुकाने पे। पैसा हम माँगे गए रहे, हमें पैसा मिलबे ना की तो कहाँ से दे दे? कैसे कुल फुलवा उखाड़ तू? फुलवा न फुलाए, का करब, इहे रखे मुहारे के, हटाई न देबे, दूसर लगा। अच्छा, तू ही उखाड़े हो, तबे सोची के उखाड़े बा। ओमे फूले ना ने कहू, अब का होए, अब दूसर फूल लगाई दे। लगाए त है, तब हम कचरे है, बैठी हो। फुलवा त थोड़ो कचरे है, फुलवा हो हर बाटे। उधर तो बाबे करे। तो चला, जालू बुआ, चला, हुआ बेड़ी चढ़वाई दे। हम ना जाबे, हमार हाथ पिरात देखा तो हम जाबो ना। अच्छा, बजारे जाए बिना ना हाथ गोड़ पिराए, हाँ? उहे आलू मेड़ी चढ़ावे बिना तो तहार हाथ गोड़ पिरात है। तोरो पति ऐसी का बात है कैसे? चला, चला, खुरपी, जल्दी चला। चला, खुरपी ला, अभी चला। हम जाब ना। जल्दी थामा, अब चला, उठा दे। ऐसे पैसवा भी चली जाए देते तो बहुत हम खुश हो जाए। जैसे पैसवा खुरपी कहाँ दे दे? जैसे खुरपी लिया खिनाए दूँ, चला खेते में। जब देखा तब पैसा, जब देखा तब पैसा ही है। पैसा के नोटा कहाँ से छपत हो, पैसा ही का ही है। जब देखा तब पैसा, उठ के चलू ना जल्दी से। कामे करवावा तू। मैं फुलवा देखो उखाड़ दी मम्मी, इतना मेहनत से बोए रहे। हम खेते में जाबो ना, हमें काम बाटे घरे, हम ना जाब। उठबो ना यहाँ पहले बताओ। काम करे के रहे तो खुरपी लिया खिनाई देबू, पैसा जब मांगब तब मेरे टोके में पैसे ही नहीं जा। बड़ी दलिद्र देखा तो का आई है, ये हमार पतोह हुआ कि का है? और का है, पतोह ना है तब का है, मालकिन हो तो देबू ना। घबरा जे, अब तो है, अब तू सही सही मनबे नहीं कर दू है, अब तू सारे मनबे नहीं कर दू है, अब एक ही आवत है तब तो मनबे है। अब तो एक ही देबू नोट निकाल निकाल तो कहाँ करबे? चला, बहुत चलत है। चल मोबाइल ये फोन लगाइए। आइन खुरपी थिमाई दिन चला खेते में। ओइसे नोटिये लिया थिमाई जा, चला हाला चली जा बजारे घूमी आवा, तो हमहू खुश होई जाई, चली। ये आम से, ये आम से। हाँ? आई मोबाइल लेके आओ भैया। ला है, ये मोबाइल ये लिया है। दा। दा फोनवा लगा दी। अरे हमारे हाथ लगावे। दा फोनवा ना लगत हो, लगा दी। अरे हमारे हाथ भैया। आवत है? हाँ, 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 हेलो। हेलो। हाँ माई। कहाँ बाटे भैया? अरे माई, कंपनी में बाटी। अच्छा भाई, छुट्टी नहीं भवा? नाहीं, रात 8 बजे चालू होए। अच्छा, अच्छा। कहा था ये भैया, हमसे पैसा मांगत हन, जाना? का करे पैसा उ? कहा थी हम जब मार्केट है, तो वो बताओ, हमसे पैसा मांग, हम मिक्सचर वाली मशीन खरीद दिए, हमें लगे तू पैसा भेजत है तो हम कुल खरीद देई थे सामान। सही किहो। अब जब मांगत हन तब नाहीं बा तो हमें ताव देत हइन है। अब कहीं चला आलू मेड़ी चढ़ावे के बाटे, खुरपी दे दी है, हाँ। तो गई नाहीं है, कहते ना जाबे। ओके इतनी हिम्मत, काम ता कहना करता? अब ये हा बटवा, ये फोन करके तो समझा दिए। अरे बोलाओ, हम बताई ओके। जो बोला लिया भैया तो। अच्छा। दे दे मोबाइल, यही है, बतलाए नहीं है, तब उनका बनाइता हो जाए। तो जाना भैया, हम झूठ नहीं बोलत है ये। हे आ जाए। आ बैठ जा। कैसन बहुत शिकायत क्या था उन्हें? हला बतलाई पैसा ले। नहीं दूँ, अबे शिकायत का था? हाँ, ला बतलाई ले। का बतलाई ले? सामा हाल से बतला। हेलो। ई बताओ, तै माइक दोनों कहाना करते सुनते ही आजकल? कहा तो बहुत करी थे। पैसा मांगा तो कितना पैसा नहीं आई देती। अरे माई हो, पैसा तब तो हम मिक्सिंग मशीन खरीद दे, एका के धनकुट्टी खरीद दे, पैसवा का माई रखे बाटे, रहे दे माई ने, तोरे भराई दे, नहीं कुछ तो हुई पता चलता ही। अरे का 125 नहीं लगे बचा बा, बचा हुआ देबे न करी, बहकावत नहीं। अच्छा, आज बा फालतू बात ना की, बताई थे। अब हमहू सामान घटा रहा, नहीं रहा, अब सोचे जाए, बाजारे से जाए ले ले। अब भाई पैसा गए मांगे, काफी पैसे अरे पैसा मिल जाए, पैसा ना लगाए है तो कौन सी कमी बाटे? हाँ, तो तू हमरे खाता में भेजा, हम अरे तोरे खाता में भेजा, खाता में का मतलब बा? माई, तू माली, माई दे ना। माई लगे आई थी मांगे तो नहीं आई थी। मांगत हूँ। ये काम करे, माई तो कहाँ कहते तू जो हो, कहे फिर जो हो, मेरी चढ़ावे तू नहीं गऊ? हम नहीं गए, हमार हाथ गोड़ पिरात रहा, हम नहीं गए। तोरे ई बहाना हम सब दिन देखत हई, जस बियाह भव तब गोड़ हाथ पेट यही मूड़ हरदम तो पिरात है, कब जब खेती की बात आवत है। अच्छा, हम बहाना करी का गोड़ हाथ पिराते बाटे। दे माई के फोन दे। लगतिया ये। सुन लिया भैया? हाँ, सुने माई, एक काम कर रहे हैं। हाँ। हम तोके पैसा दे देबे, एक जो ना हो, 150 वाला दे देबे कर, कभी रखे रहा कर, कुछ दिन खर्च करा कर। अब एक लिया के जा, अब जाए वो, कैसे ना काम करे। अब तोहे बताई ना, अब तो संझा भइ जाता है, अब कब जाई, जब कहा तब नहीं गई। अब तू हमें पैसा भेज दिहे जब ना, हम इकट्ठे का 1000 रुपया दे देबै है। अरे ज्यादा देबो तू बौराई जाए, थोड़ दे, 100-50। रोज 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 मांगत, एक दिन दो दिन अतर कह के रोज मांगे, तो हम जानता है हमरे लगे पैसा रहता। अच्छा माई, लेट होत बाटे, अब तू रखा ना। अच्छा, अच्छा, चलो ठीक बा। हाँ, पा लागी। खुश रह, खुश रह। हला भैया, खा ले। अच्छा लग, उ काट दे हैं। अच्छा, अच्छा, चलो ठीक बाटे, ई है। अच्छा। अब पापा पैसा भेजिहैं तो है। अच्छा, अच्छा। अब पापा भैया जब भेजिहैं ना, हाँ। तो हम पापा से बता दे कि 1000 रुपया दे देबै है, जाना? अच्छा। तो मस्त तो जाके मांग लेवा, काम से जिन मांगा करा। अच्छा, चलो ठीक। हाँ। चल, अच्छा, चली, कुछ काम हो देखी। चला। हाँ।